ललकी, हे ललकी, चल आज हमरे बनवारी वहीं फुल्की के दुकान खोले बाटेन, चल आज वहीं खूब फुल्की चाट खावा जाई। हाँ जिज्जी, चलो, बहुत बढ़िया बनावत है, तीखा चटकार बनावत है, आज बहुत जम के खावा जाई। ललका, ए ललकी, जा दखिनहिया के बुलाए लाओ, तब चला जाए तीनों मिला खाए। ए दखिनहिया, दखिनहिया, आओ चली बनवारी भैया के दुकानिया फुल्की खाए। आओ चलो, चलबो नहीं तो नन। चलो या ना चलो, हम जाइब बहिनी, बनवारी खिया खाए के आइब पानी पूरी। आई गई, हाथ झुलावत चली आई है। बोहनी ने बट्टा, सुबेरे सुबेरे बिना पैसा क हम फुल्की ना खवाई। एक तो नया नया दुकान खोले ने, उधार बाड़ी हमरे खिया नहीं मिलत। जा यहाँ से। अब गुस्सा ना लगो बनवारी, इतना खाली मेहनतिया करावे जानत हो, दहिजरू क पूत, खाली मेहनतिया करावे जानत है, एको फुल्की नाई देहे कि तनका खाई ली। अहिया लाओ पनिया चीखी, देखी तीत उत बा तनको कि नाई, तीत है कि मीठ है, खट्टा है, कस बाटे, नून वून बराबर है कि नाई बाटे, चिखाओ। बहुत आयो है बड़का बन के। इनके दहिजरू पूत के चलाए दुकनिया चलत है। अब्बे देखो, हमरे यहाँ रुकते भर में कितना गाहकी आइ जइहैं। एक दाईं तू मोटका घरे चीखियो, अब दुकनिया बाकी रहि गए। तोहरे चिखनी में हमार दुकान खाली होइ जाई। एक प्लेट तो वैसे खायू, और ये एक घरा खायू रहा, एक यहाँ खायू, कुल मिला के 40 रुपये के नुकसान करायू। मने बताओ, कुल भरतिया हम लगायन, पायल, झुमकी, नथुनी, बेदिया कुल बेच के आपन हम इनके दुकान खोलायन। और ज्यादा गुस्सा लगोइबो तो खड़ा नाई होई देब दुकनिया पर तुहें, जाने रहो। हमें दुनिया भर के काम रहत है, ना यहीं आ बैठित, तब देखित कैसे दुकान चलाई जात है। हम खुदे दुकनिया चलाइत, तुहें हम अबही ना दीत। ये मोटका, बड़ी आई है, तोहरे चलाए चली भाई दुकान, यक्को गाहकी न देखाए पड़ी है। रुको बनवारी, पहले हमें खाए दो फुलकिया, तब हम अब्बे देखो कितना गाहकी बुलाइत है। सरसों बहावे के भीड़ नाहीं रही। आओ गाहकी आओ, फुलकी चाट खाओ, आओ, आओ भैया बहिनी। देखत हो, मनइन के तांता नाहीं टूटत बाटे, कितना गाहकी आवे लागिन। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, तू प्लेट खूब तीत के चटकार खोंचा बनाई दे, हमरे अम्मा कही है। हमरे अम्मा कही है, पैसा बिहान लिहो। का कहो दहिजरू पूत? अभी दुकनिया खोलत नाई देर भर आई के उधार ले। जा अपने अम्मा के पठे दो, बहुत आई है चोट चटकार खाए। जा पठे दो नहीं का। कहिया दुकनिया खोल लिहे बड़कनू? हमरे तो एक जने हैं, इहार उहार घूमत हैं और दारू शराब पियत हैं। उनके कौनो चीज और नाई बिलगात है, का करी? बड़कनू, दुई प्लेट खोंचवा लगाओ। का करी बहिनी, बहुत निकम्मा ये घूमत रहे, इहर उहर खाली घूमते रहे, बहुत लड़े झगड़े तो ये दुकान खोलायन है, तब चलावत बाटे। हम इनसे कहि दिहन है, अगर तू दुकान ना खोलबो तो हम अपने बेटवा के लेके नैहरे चल जाबे, और तब देखब तू का करत हो। बहिनी कुल इन्हें कहन है कि वहीं बहेरे के बिया फोरो, तब ये तनिका कुछ डराने है, तब जाके दुकान खोले है, ऐसे नीके थोड़ो ये खोल लिहिन है। अरे मोटका जिज्जी, तू ही एकदम से बउरहिया ही। ई कौन दुकान खोलाइ ली जौन जीव के जंजाल भय रहत, हरदम छुट्टी नहीं पावत। ये दखिनहा ललका, आओ पनिया पुरिया खाइ लियो। अरे बड़े मेहनत से मोटका जीव का बवाल नाधे रही, का करी, हमें बझाए ले गई, अब हम घूम टहर कहूँ न पाइब। दिन भर हमें पहरा दिए के पड़त है, कस्टमर के बीच में खड़े खड़े गोड़ पिराए लागत हमार। आओ अच्छा खाइ लियो, आओ। अब भागो ललका दखिनहा, तोहरे दुइ जने नाता हम नाई खोल पाइब दुकान उकान, नाई चली हमार दुकान, नाई बेच पाइब हम फुलकी उलकी। काहे बहिनी, काहे अइसन बोलत ही? कौन अइसन बात कहि दिहन? हाँ दखिनहा, का कहि दिहन इन्हें, जो नहीं मेरे कहत बाटी। का तोहन बौरान हो कुल एक्के में आपस में घाव माव करत हो? अरे कम से कम केहू के दुकानी पाओ तो शांतिपूर्वक बैठी रहो। परपंच तोहरे लोग के खतम नाहीं होत, जहाँ रहो तहाँ बवाल नाधे रहबो। का करे, मुँह बंद तो होई नहीं। अरे दो ठो चार ठो गाहकी आवे दो हमरे दुकनिया, नमे दुकनिया ना मिटाओ, लपटी आई जाओ। बनवारी चुपाई मार के खड़ा रहो, इतना जल्दी केहू दुकानी गाहकी आवत है? तो कहो हमरे नाते इतना गाहकी वाहकी आई गई है, तुम्हें वाल हुआ तो कुछ ना होते, या गाहकी ना होते, पूरा दिन ऐसे खड़े रहते हो। काम करी तो बेजाही, ना करी तो बेजाही, ऐसे अच्छा खड़ा रही तबो तकलीफ। तू नाई जानू मोटका जिज्जी, अबे कोनो नई मेहरारू आए जाए तो इनका मनो लागे बेचे में, अब बतकहियो ना खतम होई। अरे भगवान, बड़े तकलीफ दिहो, काव कहियो, कब देखियो मैं नई मेहरारू से बतुआत? झूठे लोभ ना लगाओ हमरे ऊपर, ये कुल हमसे नाई होत। अरे चलो बनवारी, जैसे कि हम जनता नहीं हन, हम देखे नाई बाटन कुछ, बहुत आए हो बड़का दूध के धुला बना बाटो। अरे मोटकी, कहिया देखे, काव देखे हमें, त काव देखे, बताओ, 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 जल्दी बताओ दादा, जियरा हमरे एकदम कचाहिन किहे है। अरे हाय जीजी, झगड़ा बवाल ना करो, नहीं बा चार मनई जौन गहकी तोहरे आवत है, उन्हों चला जइहैं। तोहरे लोग के परपंच, घरहूँ रहबो तो इहे हाल रही, बहरवा कहूँ निकरबो तो। हाँ बनवारी, दखिनाही सही कहत बाटे। अभी दुकान हुए, बहरे नाई आए के कुल नौटंकी देखावे के चाही। जौन कुल बात रहे घरे ही करे के चाही। और चुपाई मारो, चुपाई मार के तू आपन बेचो। हमरो लोग अब चलित बाटे घरे। अब तोहरे गहकियो इतना आइ गइन, अब चलित बाटे, खवैबो नाई कियो हमें फुलकिया, ये ललकी दखिनहिया खवायो है। अच्छा लाओ तब घरे ही ले जाई एक जन का। जा मोटकी जा, भाग, तै हमार पहले पिंड खाली कर, दुकान जाए हमरे चूल्ही के भाड़ में। तै भाग खाली, हमरा जीव खाए है एकदम से, जब से तै आई है। अब तक तो हम दसों-बीस हजार के सामान बेचे होइत। ठीक बा बनवारी, अब जाइत बाटे, अब बेच वेच के आए साँझे के, अब चलित बा हमरे लोग। चलो हो दखिनहा, ललका चलो, चलो बहिनी, अब बहुत होइ गए। भैया बहिनी, वीडियो नीक लागे तो का सब्सक्राइब करो, लाइक करो और नाते बातें फैलाओ तनका, सब देखे।